हमरे जमाना में गाना चलत रहा, आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार। अब क्या गाना चला है? You you Honey सिंह। आजकल के लड़के क्यों you you Honey सिंह, पता नहीं क्या करता। आओ हनी सिंह, आओ, आओ, जाओ हनी सिंह, पता नहीं का का करत हैं। ये हनी सिंह वाले तो और एकदम परेशान करे हैं। हमरे सबके जमाना में भैया इतना बढ़िया गाना बाजत रहा। कौन कौन मेर सब गाना गावत पप्पा, I am coming. बच्चा! पप्पा! बच्चा! बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, बच्चा। तबीयत ठीक है? हाँ, एकदम। हाँ, मैं आ गया हूँ अब। टेंशन लेने का नहीं, अब टेंशन देने का। का टेंशन है हम? अरे, मेरे पास एक स्कीम हाथ लगी है। स्कीम लगी है? सुनो, बड़ा आदमी बनना है, नहीं बनना है? बड़ा आदमी तो बने क है। तब मैं क्या कर रहा था शहर में, क्या कर रहा था शहर में? यही सब सीख के आया हूँ। तो नौकरी करे गए रहा कि? अरे जीवन, यही छोटों लोगों की छोटी बात हो जाती है। तो का तो क्रीम बनावे गए ना? क्रीम नहीं, स्कीम, स्कीम, स्कीम एक हाथ लगी है, पैसा छापने वाला स्कीम। अच्छा, पैसा छापे वाला? घर पे मशीन लगाएंगे। हाँ। और छापेंगे पैसा, ऐसे 500, 1000, 2000 ऐसे छापेंगे। अरे, अरे, गिरा ना, गिरा ना, गिरा ना, गिरा ना। सोचो, सोचो, सबसे बड़ा आदमी सेठ कहिबो, हैं? पूरा सुनो, बल्ला। अरे सेठ। अरे, पहिले लड़का भाई मैंने कहा, बड़ा ही कर पहले। बात सुनते रहो। तू कहा तो छाप पैसा। सुनो, बात सुनो, बात सुनो, देखो, शहर से मैं लाऊंगा मशीन। हाँ, लेबो। ठीक है, मशीन लगेगा घर में। हाँ। उसके बाद रात दिन छापते रहो पैसा, 500, 1000, दो। बात पूरा कर, बात पूरा कर दो। ज्यादा खुश ना हो, ओकरे लिए पैसा लागी। अरे ओकरे लिए पैसा लागी यार, पैसा चाहिए उसके लिए, 10 लाख रुपए चाहिए। लाओ। तू काहे तो छापा यार? अरे तो मशीनिया लावे में पैसा ना लगे, हैं? सोचो बप्पा, 10 लाख मा 50 लाख करोड़, 10 करोड़ अरब, 10 अरब खरब, 10 खरब, कितना रुपया हो गई? हैं? सोचो, हैं? छाप, नहीं छाप। हाँ, तो वो पैसा लाओ, पैसा 10 लाख लाओ। 10 लाख। पैसा हमरे कहाँ पैसा है? अरबपति तो कहाइबो, हैं? बताओ, तहार नाम गावो तो के दी पैसा, बताओ। तैं हुआ बम्बई से आए है, तब तकाजा के मशीन, ये सब बम्बई में स्कीम हाथ लगा है, अच्छा, समझा करो। इसकी, अच्छा छोड़ो, उसे भी छोड़ो, पैसा की व्यवस्था कैसे हुई, ये बताओ। 10 लाख चाहिए। तोरे अंदर जौन कला है, हाँ। वो कला के प्रयोग करो और रुपया करो व्यवस्था। रुपया तो अब हम का अरे, जौन गाड़े हौ जमीनिया में से निकलवाई लो ना। जाओ बताओ, कहाँ गाड़े हन? ना गाड़े हौ? ना। अरे, पहले गाड़े रहता है, का होइगा कुल रुपया? अरे, सब खर्च होइगा भैया, हमार कुल खर्च होइगा। अब हमने, अच्छा। एक खाली, अब का बताई, ये मिला। जमीन में ना है, कहूँ बेच बाच देव। अरे, कहूँ। अरे, दूसरे के बेच देव। दूसरे का बेच दी? दूसरे के जमीन बेच देव। अरे, हमें ब्याज लेके पड़ी, ब्याज पर पैसा लेके पड़ी, हम का बताई? ब्याज इंटरेस्ट में, इंटरेस्ट, ब्याज। हाँ, वो ब्याजी बैंक मिला, आवत रहा, कौनो आवत रहा कि इतना, इतना पैसा ले लियो। हाँ। और अब का बताई, कहाँ चला गवा? पता करी? हाँ, पता करो भैया। बैठो, आए, हम अभी आता हूँ, हम जाए पता करके आए पहले कहाँ है। तो वो कहाँ है, का पता कहाँ है? गाँव में कोई तो प्रधान के जानकारी में होई, कोई जानकारी में होई, आए? अब प्रधान से जाके पूछ ली। लेकिन वो आवत रहा, हमें से ना मिले आवत रहा वो कि अरे तो ठीक, हम जाइत है, हेरित है, मिल जात है, लेके आइत है और सब नाम निपटाओ। सुनो, ओका ना बतायो कि मशीन लाइत है छापे वाला। ना, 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 ना। हाँ, नहीं कोई मशीन अगर चोराई गवा ना तो रुपया छापत रह जाइयो, कुछ कामे ना आई। अच्छा। हाँ। हाँ, तो ओका ना ओका बतायो कि 10 लाख रुपया हम लीत है, हमें घर बनवावे क है। अच्छा, हाँ, घरो ना बना है। हाँ, तो कह देबो घर बनवावे क है। हाँ। और 10 लाख आप हमका देबो, हम एमा ऐसे बैगो में धरब। हाँ। और जब बम्बई फटाक से ले आए मशीनिया, हाँ। मशीन लगाओ, छापा करो, 10 लाख, 15 लाख, 50 लाख ऐसे छापा करो। अरे तो ओका हो जाए ना। अरे ओका 10 लाख तुरंत मुँह पर मार दियो, तुरंत। तुरंत? तुरंत मुँह पर मारे, जाइत हम लेके आइत, ओका हेर लाई, ओका हेर लाई बापा। हाँ, तो ओका हेर लाओ, लेकिन ओका बुलाए लो तो हम बतियाई ओसे, हैं? हाँ, हाँ। हम बतियाई ले। लेकिन तो बताओ ना कि मशीन लावे जावा जाता। ना, ओका ना, तू ओका हेरो, हैं? और ओकरे बाद हम बतुआब ओसे। हाँ, ठीक, बैठो। तू कहत रहा, हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। ठीक। चल, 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 I am बड़ा आदमी। का बोल दिए हम? हम छापब पैसा, और जे आई, जेका लुटाई से भर भर, और लाएंगे रसियन। लड़कवन ना पता हो जाए कि बप्पा हमार रसियन लाएंगे, रसियन। हाँ। बहुत बहुत धन्यवाद, आप चल रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे गजोधर के लड़का है भैया। अरे हाँ, हाँ, उन्हीं के लड़के हैं हम। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, अरे, हाँ। तहार बप्पा बहुत बढ़िया आदमी है। अरे, बहुत बढ़िया। बहुत सीधा आदमी। हाँ, पैसा दे दो, पैसा दे दो। नहीं, उनका ही नमवा सुने तो ऐसे तो हम कहें, चलो भैया, करो बात, हाँ। दे दे भाई। पप्पा, अरे, ले आए, ले आए। अरे, काका। बैठो, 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 बैठो। राम, राम। राम, राम। राम, राम। बैठो। का? पैसवा, पैसवा ले आए, 10 लाख। पैसवा ला है? लाओ तो अब दे दो, अब जाओ। दे दो, जाओ। ए, ऐसे कैसे दे दे भैया? हाँ। देखो, व्यवहार अपने जगह पे है। हाँ, हाँ। लेन देन के मामला कुछ और होत है भैया। हाँ, हाँ। ठीक है? तो का बप्पा के यहाँ दे दी, ले जाओ बप्पा, पैसा दे दो। अरे भैया, हम उन्हीं के नमवा देख के आए हैं। देखो, अरे भैया, पहले दे दी रुपया बा। ये पैसवा ब्याज पर देबे। ब्याज पर देत है तो रुक जाओ। उधार नाहीं होए। तो ब्याज पर। ब्याजवा कितना लागी? अब 10 लाख है, कहीं नहीं कि बप्पा मांगी 10 लाख रुपया। हाँ, 10 तो हम कहबा किया है। हाँ, 10 कहन है। तो 10 पर कितना लागी? अब कई महीना के हिसाब से लेबो, ये बताओ। बस 10 दिन, 10 दिन। 10 दिन में? हाँ। हाँ। देखो काका, कम से कम देब तो 1 महीने के लिए देब। ठीक है। और सुन लो, अगर 1 महीना में नहीं दे पायो, हाँ। तो वके जो है डबल लागी। ओ, ठीक। हाँ, ठीक, ठीक, ठीक। कोई नो प्रॉब्लम। अगर 1 महीना में नहीं दे पायो, हाँ। तो 1 लाख एक्स्ट्रा और लाग जाई। 12 लाख रुपया देक पड़ी। I will pay your पैसा with interest. अच्छा। Yes, yes. अब तू जानत हो ना? अब ये कहा था, तू जानत हो ना? हाँ, और रुका रहा। हाँ, तो लाओ हम। अरे रुको, रुको, रुको। अरे दीत है भैया, रुक जाओ। अरे रुक जाओ, रुक जाओ, पहले रुक जाओ। छुआरा छीनी लगाए हो। कपिया अब लिख तो दी पैसा। का करे लिखा? अरे प्रोसेस होता है, प्रोसेस होता है। कलम भैया? कलम, कलम नहीं रखते हैं। कलम? अरे हमरे ऊपर ना विश्वास है तुम्हें। तोरे पर तो मैं भरोसा 100% भैया। अरे मोछिया मुड़िया दी है, मुड़वा दी है के पैसा नहीं, मोछिया मुड़वा दी है। हाँ, मोछ ना, अरे हमने बड़े बाल बनवाए थे यार। अच्छा। पैसा। ठीक है, तोहरे भरोसा करित। हाँ। अच्छा, एक बात बताओ, हाँ। ई 10 लखवा लेके का करबो? अरे, घर, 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 घर। हमार घर बनवावे के यार, देखा तो झोपड़ी हमार। तब फिर कमाई देबो कैसे जब घर बनवेबो तो? अरे हम, हम, अच्छा। हमार पूत, हम। हमार पूत नहीं, है। बम्बई, बम्बई, बम्बई। I am POP ठेकेदार इन बॉम्बे। हाँ, तू दे दो भैया हमार, तू ठीक है, और का? लेकिन भैया, 1 महीना, पक्का? 1 महीना के लिए दी थे। हाँ, 1 महीना। हाँ, ठीक। ठीक। अरे, ना, ना, ना। बस, बस, बस। ये ले भाई, काका तोरे हाथन देबे पैसा। तो पापा, अब हम जाइत है। हम जाइत है। अब अगले महीने ध्यान दिहो। 1 तारीख का, अगले महीने में 1 तारीख का चाहिए पैसा हाँ, हाँ, हमें। ठीक, ठीक, सूद ठीक। ब्याज सहित पूरा पैसा चाहिए। हाँ, ठीक। अरे पूत, अरे, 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 अरे पूत हमार। अरे, छोड़ा यार। अरे, हाय। जा, जा लो। ठीक। बप्पा, बप्पा, मिल गया। मिल गया रुपया, सुनो, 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 सुनो। अब तू करो आराम। आए, हम चलते बम्बई। हमें बम्बई जाके मशीनिया लावे तो दूसरा कोई खरीद ली तब। फिर बम्बई जाबे? अब हम बम्बई जाते तो तबे तो मशीनिया लेबे। हैं? हाँ, तो लेकिन जाने रहे हो? ना बप्पा, अरे हमार बाप हो तू, हाँ, तू कल लूटब हम, हैं? ना। कहूँ लूट ना, लियो। हो ही नहीं सकत। लाते से मारा। अरे छोड़ो, पैबो तो तुम्हारे को, अरे, मतलब, अरे, कोनो बतिये ना होई, कुछ ना होई। हाँ, एक जाने रहे पहले। हाँ, बाप, ठीक है बाबा, पाए लागी, पाए लागी। खुश रहो। खुश रहो, हाँ, पाए लागी, पाए लागी, पाए लागी। 1 महीना बीत गया, मुँह ना दिखानी बाप पूत, ना गजोधर और ना गजोधर के वंश। मिल जाए अब, देखो का बताई थे इनका हम। वह का लगता है इनका कि पैसा ना वसूल ले पाई? पैसा तो उनका हम हड्डी से वसूल लिया भाई। ए गजोधर, ए! ए, रुको तो, ए, ए, ए! आओ। भागो, भागो, कहाँ, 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 कहाँ भागबो, कहाँ भागबो? कहाँ, कहाँ भागबो तू? कहाँ भागबो तू? कहाँ भागबो काका तू आज? बहुत देर। अरे, अरे, काका, तू बहुत दौड़ाए तू हमें। मतलब, हम कौने मेर तुका हम रखे ना रुपया, तुका दिहन ना रुपया। अब एक महीना आज तोहार पुरियाई गा, पैसा का भवा? पैसा हमें तोरे घरे गएन, पता लगा कि तुम बगिया में हो। अब यहाँ हमें देखे तो वहाँ लुकाए लगे, वहाँ पुल मा। हम जानी कोई दूसर हो यार। हाँ? वो भोसड़ी वाला भाग गा, माखन चोर मुरली वाला। हम का बताए, हमें छोड़ अरे, तू चोर निकल गया, तू तो नहीं चोर निकले हो, तू तो साहब हो। अरे, हम तो साहब पैसा हम तोहरे जिम्मेदारी दिहन ना, सुनियो? हम का करी तब? कुछ नहीं, हमें हमार जो है 11 लाख रुपया हमें दियो। हम 11 लाख? वो भोसड़ी वाला कहाँ गए रे? है तो आ गा। के आ भाई? रुका रहा, रुका रहा, रुका रहा। भागे वाला काम ना बना। हम भागम ना। दौड़ाए हैं पूरे हेस वाले हमें। लड़का हमार, वो बम्बई जा रहा, वो। कहाँ गवा बम्बई? वो बम्बई। तब बम्बई यही है? अरे बम्बई यही है, 3 दिन लागत है ट्रेन से जात बम्बई। मेरे पैसा बा। हाँ? अरे लड़का कहता बम्बई यार। ए! हे ना पिया, बम्बई यही नाहीं है। हाँ, सुनियो? कहता बम्बई है, यार। हाँ, पैसा लेवे तो हम बहुत विश्वास से ले लियो रहा। बम्बई है। अरे बाप रे बाप। मर तो नहीं गवा। अरे बाप, भागो। अरे सारे, भोसड़ी वाला हमको फंसा के चला गया। माखन चोर मुरली वाला। फंसा के चला गया। कब आना? पैसा लौंडा कोई देते हैं भाई।